काका, पालागी। खुश रहो भैया, खुश रहो, खुश रहो। अरे बनठन के कहाँ जात हो? वो हमार नौकरी लाग बा ना सरकारी। हाँ। तो जात रहो ड्यूटिया पर। अरे एक ठो सार यार हमरो लड़िका बा भैया, एकदम सार बहल्ला निकल गया बा हो। दिन भर खाली घूमत है, लफंगाई करत है बस। कुछ करते ना, पढ़े लिखे ना जाते का है? कुछ नाहीं करते हैं। जा सारे पानी लेके आओ, जा, जा पानी लेके आओ, पियाओ भैया का। चलो अच्छा घर में बैठो, बताइए तो घाम बा, चलो घर में बैठो। चलो भैया, चलो घर में चलो बैठो। असली घर में चलो। चलो। आओ बैठो भैया, आओ बैठो, आओ। बैठे तो बाबू। बैठो। वो पंखा चालू हुई, सारे एको काम ढंग से नहीं करे, पंखो नहीं चालू करे, बालू को चालू कर दी। हाँ, कह दो गर्मी है भैया, पंखा चालू कर दो। और बताओ का हाल है? ठीक बा बाबू, आपन बताओ का हाल है? ठीक बा। का रे खटमलवा, ससुर नहीं के इतना देर होइ गई, पनिया लेके आओ जल्दी। एको काम ई सार ढंग से नाहीं करत बा। का रे सारे, ऐसे एको काम ढंग से होत नाहीं है। कब बनाई ससुर नहीं के कहना पानी लेके आओ, इतना देर में लेके आओ पानी। जा सारे चाय बनाए लेके आओ, जा, जा। लो भैया पनिया पियो। ठीक बा बाबू, पी तो पता। और भैया बताओ, का हाल है? हाल बढ़िया बा। हाँ। काका, ई बताओ, ई घरा इतना बढ़िया बनवायो, खाली एक ठो पंखा लगवायो, एसी, कूलर, फ्रिज उरिज, एका कुल नाहीं चलावत हो? चलाइत है भैया, चोरी में चलाइत बा। एसी लाग है, कूलर लाग है, फ्रिज लाग है, सब अंदर वहाँ लाग बा। ई खाली कुछ पंखा देखावे के लिए लगाए बाटे और पूरा चोरी में चलाइत बा। अच्छा भैया, ई बताओ, ई तार कौने विभाग में नौकरिया लाग है? काका, हाँ। हम ये एरिया के जेई होई। अरे तू चलो ससुरारी, तू वही चोरी की लाई चलायो। अरे भैया, रहा दे, रहा दे। कुछ ना, चलो ससुरारी। भैया, रहा दे, रहा दे, रहा दे बाबू। चोरी लाई चलाओ तो, यहाँ तबे कही तरह का जांच करा रहे हैं, यही कुछ जांच करा रहे हैं।